टमाटर छील के धर दे, आज संझा कहिया निमवाना बनाए लीन जाई। बड़की जिज्जी, जब से खेते में यहाँ मटर होए लागी हैं, जब से बुढ़ंचा निमवाने तो रोज बनवउती और का बनवउती हैं। ई नहीं कि कौनो और नीक नीक साग सब्जी, अनीर पनीर मंगाई लिए तो तिनिक खाए का मन रहत है। रोजे वह मटर टुरवाई लिया है, रोजे वह निमवाना, रोजे वह निमवाना। अरे मानित निमवाना अच्छा लागत, नीक लागत है, लेकिन रोज रोज खाए खाए वहाँ तो जू उबि जात है। तब का करी, को कहा है फिर सासू अम्मा से कि पनीर सनीर मंगाई लियो। अब हैं हरिया मटर तो बनाई लीन जात है। अब कुछ दिन बाद, महीना खाड़ बाद फिर हरा मटर का सीजन खतम होई जाई, तो फिर जौन मन हुए जौन अपन मंगवाइहैं बजारी से। काऊ बजारी से मंगवाइहैं, फिर लौकी कुम्हड़ा शुरू होई जाई, तो लौकी कुम्हड़ा कहिहैं बनावा करा, बो दिया है, कुरिया पइहाँ डार दिया है बीज, चलो वहाँ रोज कुम्हड़ा, रोज लौकी, रोज कुम्हड़ा। कबो खरीद के नहीं कि नीक भला कुछ मटर है, छोला है, कुछ जौन है कि पनीर है, कुछ बनवाई लिए। कुछ न खरीद के कौनो अच्छी सब्जी, वह जौन घर में होई, जौन वह बनवाइहैं, रोज रोज खाए के वह जू उबि जात है। चल अब का बताई, जइके मन हुए जइके कहाई जाए भाई, सासू अम्मा से तो हमारी हिम्मत नहीं न कि अनीर पनीर मंगवाई। अब काव करबै करे, वही एतनी जनगर फैमिली है, 10-15 जनन कहिया पनीर पुरात अपने घर में। ए बड़कई जिज्जी, मानित कि 10-15 जनन के फैमिली हवे, लेकिन कमाता तो है तीन तीन जने। देख लिया मंझिला को खाए खाए जू उबि गवा, तब्बे मंझिला कहती है। ए बहिनी मोरी, दुई जनी भाई चाहे जौन कहा, हम तो ना कहा जाबे कि सासू अम्मा पनीर मंगाई लियो। अगर तुमका पंचन का खाए का मन है पनीर सनीर तो मंगवावत जाओ बच्ची होरी, बनी जाई। लेकिन हमारी हिम्मत नहीं न कहाई कहिया। अब सासू अम्मा कहिन कि निमवाना बनाई लिए तो मटर छीले लई थे। फालतू में यहाँ भिन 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 लगावे हमरे लगे, जाए के सासू अम्मा दुआरे बैठी हो, उन्हीं से बात बात कही करा जाए। जातू नैन मंझिला, तुम्हारा तो पनीर खाए का मन है, जातू नैन बुढ़ंचा से कहा जाए। तो हमहिन काहे का जाई? तोहरा तो पनीर खाए का मन है, तुमहिन न चली जाओ कहा जाए। अच्छा, मने हम कही जाए तो घर भर ली लई, हमरे कहे पइहाँ। हाँ, तो घर में जौन चीज बनी मनई खाबे करी। ए बच्ची होरी, हमका ना सुनावत जाओ जानियो। तुम कहा तो जौन बनी हम खाबे न करब तुम्हरे पंचन के मंगवाए से, चाहे हमका भले सूख चटनी खाए का पारई। नहीं बड़कई जिज्जी, तुमका नाई कही थे, इन्हीं का कही तो मंझिलऊ का, काई नहीं कह सकती जा बुढ़ंचा से कि जाए पनीर ले आवे जाए। तो हम काहे का कही, खइहा तो तुम्हरे लड़का बच्चा मनसवा तुमहू खइहा, काहे का हम कही? तो हमहिन काहे का कही, खइहा तो तुमहू तुम्हरे लड़का बच्चा मनसवा खइहा। लियो, शुरू होइगा दुई जनिन के करकरौआ। आई बड़ी हमका कहई, हम जाई कहई, यानी खद्दो अपना करिन पनीर खाए के, कही हम जाए के। लाल होने से पहले सजन सोच लो, जिंदगानी का मौसम बदल जाएगा। लाल होने से पहले सजन सोच लो, जिंदगानी का मौसम बदल जाएगा। ओ जिंदगानी का मौसम बदल जाएगा। सासू अइहैं जरूर, नेग मंगिहैं जरूर। सासू अइहैं जरूर, नेग मंगिहैं जरूर। सासू अइहैं जरूर, नेग मंगिहैं जरूर। कंगन देने से पहले सजन सोच लो, मेरे हाथों की शोभा बिगड़ जाएगी, मेरे हाथों की शोभा बिगड़ जाएगी। लाल होने से पहले सजन सोच लो, जिंदगानी का मौसम बिगड़ जाएगा। जिठनी अइहैं जरूर, नेग मंगिहैं जरूर। जीजी अइहैं जरूर, नेग मंगिहैं जरूर। जीजी अइहैं जरूर, नेग मंगिहैं जरूर। लॉकेट देने से पहले सजन सोच लो, मेरे गले की शोभा बिगड़ जाएगी, मेरे गले की शोभा बिगड़ जाएगी। लाल होने से पहले सजन सोच लो, जिंदगानी का मौसम बिगड़ जाएगा। अरे वाह, आज बड़कई जिज्जी, आज नया सोहर। ध्यान आई गवा, हम कहा तुम पंचे कुकरीवा बिलरीवा की तरह लड़ई लगत, लाओ थोड़ा माइंड तुहार पंचन का चेंज करी, तो वहीं गावे लागेन। ये देखो नानी होरी आग जलाए तापि रही नहीं कि जाए लकड़ी फाटा टूर लावे, काटी कूटी लावे जाए। गावन के मेहरिया मारे लकड़िन के, मारे लकड़िन के स्टॉक लगाए हैं अपने अपने घर में, मगर हमरे घर की मेहरिया मरजाल के बिना कहे नहीं खा रहे, जौनी थाली उठाई रही हैं वो फूंकी तपी हैं। हाँ तो ये बुढ़ंचा तोहार काहे का पेट पिरात है? अरे हमहिन पंचे लई लई आवा लकड़ी ढोए ढोए तब तापी थे, तुम थोड़े लइके आई हुए कि तुम ढोए ढोए लइके आई हुए तो तपाउतू हुआ। लइके तो हमहिन पंचे आवा, चुकी जइहाँ तो फिर काटी काटी लउबई। काटी का लइहो नानी होरी? बाल्टी धरे ले रही, जब जंगले मइहाँ लकड़ी न रहि जइहैं, खतम चुकि जइहैं, तब लइहो काटि के। अच्छा ये बुढ़ंचा, चिल्लाओ नहीं, हमार पंचन के जिम्मेदारी है, चाहे जस लाई, चाहे जस चूल्हा फाटा बारी, तुमका खाना खाए से मतलब। हाँ सासू अम्मा, चुकि जइहैं तो लउबई करब हम पंचे। इनका का जानी काहे टेंशन मारे रहत, बनावे खवावे का हम पंचन का जिम्मेदारी सब रहत है। अरे इनका तो बना बनावा खाली खाना मिले के चाही। हाँ, हाँ, फिर ये ना कहि दियो नानी होरी कि लकड़ी नहीं तो काहे में रोटी सेंकी, भात डार डार जौन धरि देतू है। काम बताओ बुढ़ंचा, काहे खाती नहीं आई? अच्छा बुढ़ंचा, अब आइन गई तो एक बात हमारी सुन लियो। का रे, का सुन लई, बोली है कुछ? हे बुढ़ंचा, ई मटर का निमोना जौन रोज रोज बनवाउतू हम ना खाब, हमार खाए खाए ऊबि गा जू। हाँ तो ना खाइया तो ना खा, झूरी चबा रोटी चाउर और हम का बताई, नहीं खाए के मन तो चटनी चुटनी पीस के बनाए के खा, लेकिन हम तो खाब जब तक मटर है, मटर चलिहैं ये घर में। हे बुढ़ंचा, जौन चीज घर में रहत वही साल के 12 मास चला करत है। अरे कहीं कहीं बजरिया से मंगाई दीन करे कुछ। का मंगाई दे रे जुल्फाही, का मंगाई दे? जब इतना हरा साग घर में है, चना अपने घर में बोए, मटर अपने घर में, पलाकी अपने घर में, बथुई अपने खेते में, तो का बाहर से मंगाई दे? बुढ़ंचा, पनीर सनीर नहीं मंगाई सकतू? बस वही रोज, वही रोज मटर निमोना, वही रोज चनक साग, वही रोज पलाकी के दाली, वही रोज बथुई के दाली, खाए खाए जू ऊबि गा पूरे जाड़े भाई। ई नहीं कि कहीं कहीं पनीर अनीर मंगाई दीन करे पतवाहन कहिया तो तिनी के हड्डी मजबूती हुई। पनीरा खइहैं, एतने जनगरे मइहाँ पनीर पुराई, एतनी महंगी पनीर है। कतनी महंगी बुढ़ंचा, सोना थोड़े होइगा तो नहीं कमाई सकतू। हमारी पंचन के मनसा कमाए कमाए पठावत ही पैसा, तहाय तहाय नोटे धरतू है, हैं? आ खवावे के डेरातू, कंजूसी एतना है। सासू अम्मा, अब सबका खाए के मन तो कहीं कहीं मंगाई दीन कराऊ। देख लिया, तोहूँ इन्हें दूनन कहिया छछुंदरिन का बोल बोलत है। का कहे बुढ़ंचा, छछुंदर तो हमका कहे ना, हम बताए दीना। तमीज से बात करा करो, इज्जत दिया हो तो इज्जत ही पइहा बुढ़ंचा, समझ गई? देख लिया छछुंदर के, देख लिया कहीं भी लड़ाई आई हमरे लगे खड़ी होई के। कैसे बोले बुढ़ंचा, कैसे बोले छछुंदर? हमहू का बोले तुम छछुंदर? बेजा होई जाई, हम बताए देइत है बूढ़ा, हम बताए देइत है। का रे, दुइ जनी राशन पानी लइके चढ़ी आउ तू बोल दीना था, हैं? तुमहिन बड़ी इज्जत तमीज से दुइ जनी बात करतू ना हमसे, तौन हम सास होई के तुमसे इज्जत तमीज से बात करी। हेलो। हाँ बच्ची, तोहार काकी बोली थी। नमस्ते काकी, नमस्ते। और बढ़िया है? हाँ बच्ची, बढ़िया है। ए बच्ची, फोन करा रहा है कि काली तोहरे भतीजे का मूड़न है, चली आए बच्ची। हाँ, कऊ कार्ड भेजवावे का पहुँच नहीं पावा है, पठावे का त फोने पर नेवता दई था, मान लिहो। अब जौन है कि और दई फिर कुछ होई त पठउबई, का करी, टेमे नहीं मिला कहू का। अरे काकी, कैसी बात करतू? फोने पर नेवता आजकल सबई मनई मान लियात है। फोन काहे खातिन चले है? नहीं कार्ड पहुँच पावत तो फोने पर नेवता मनई मानिन लियात है। तो आइ जाए बच्ची कल टेम से। ठीक है काकी, आइ जाबे। चला बच्ची, फिर आइ जाए, रखी था। ए सासू अम्मा। हाँ, हाँ, बकोरी है, बकोरी है कुछ। ए सासू अम्मा, काकी का फोन आवा है, काली मूड़न है भतीजवा का यहाँ, काकी के जौन लड़िका है उनके बेटवा का यहाँ, ता नेवता दिहिन, काती नहीं कार्ड पहुँचावे के समय नहीं मिल पावा, टेमे नहीं लागे, ता फोने पर नेवता दिहिन। ता हम पंचे त मानी लई त फोने पर यहाँ, तुम तो सासू अम्मा मानी लेतू है, दूरी दराज का मनई रहत तो। अउ का बच्ची, जब दूर दराज का मनई रहै, त मान लिए चाहबई करी, आखिर टेलीफोन चले हैं, काहे खातिर मनई ना समय पहुँचाए पावे कारड वारड, त मनई का फोन पर मान लिए का चाही। मनई बोल दिए, मुँह से नेवता दे दिए, है काफी आए। त सासू अम्मा का कही तरह नेवता खाए उबे जाए के। हाँ, हाँ, जाती नहीं, हमसे काहे के पूछे पछोर रही, जा खाए आ जाए। हाँ, वो तो जाबे करब, हमें नैहरे से आवा है तो। त सासू अम्मा का कही तरह न, हमार जौन है कि हार निखार दिहा, आ जौन है कि और चांदी का जौन है करधनी वरधनी निखार दिहा, सब जने पहिर के अइहैं, हमहू चली जाबई। एतनी चीज बत्ता पहिर के जाके कौन जरूरत? पुरवा पाही का तोहार गाँव है, हैं? कहूँ जौन है चोरी चकारी होई जाए त? ए सासू अम्मा, कैसी बात करत हो? अरे मने चीज बत्ता दिहा पहिरे ओढ़े खातिर, हैं? हुआँ देखउबे जाए, पहिरे ओढ़े के सब जनी अइहैं, हमहू आखिर अपन चीज बत्ता ना पहिरबे त मनई का कहिहैं? हैं? चाहे चोरी हुए, चाहे चकारी हुए, चोरी चकारी कैसे हो जाए? सबई जनी पहिरती, उनके त कहीं ना चोरी होई जात है। हैं? चोरी चकारी के डर से कहीं निखरबे न करिए, तो कौन फायदा चीज बत्ता जेवर दिहे तोहरे? चलो अच्छा ठीक है, दई दिया, बस संभाल के रखा जाए हार वार। हे बुढ़ंचा, हमरे बियाहे में सोने के चेन दिहो, आ इनका सोने का हार दिहो, ई तो तुम बहुत गलत करियो। जब जब इनका हम हार पहिरे देखित, जब जब हमार हाड़ मांस सुलुग जात। अब यह कौन नवा बवाल खड़ा करी से? हे छोटका, हमार हार देख के तोहार हाड़ मांस काहे सुलुग जात ही, आय? अरे हमरे जैके जौन किस्मत में रहा मिलबे भवा है। देख रे गुगुटाही, लड़ाई ना कर जौन है। तोहार जौन चेन और एके हार, दूनों क्यार वत्तेहन तोला का आए, आ दूनों क्यार जौन है वत्तेहन बराबर पैसन क्यार आए। तोहरे टेम मइहाँ सुनारी के दुकान पइहाँ हार नहीं मिला जब बनवावे गन, आ चैने रही तो वही चैन लइके फिर चढ़ाए पर चली गए तोहरे बियाहे मइहाँ। बाकी वजनाई मइहाँ हार और सोने के चैन बराबर ही आए। सुन लिहा छोटका, हम कैसे मानी लई कि हार व सोने के चैन बराबर आए? हैं? अरे हमार बाद में बियाह भवा है, हमका तो और भारी भरकम हार चाहता रही, हमका चैन लइके दइ दिहो, चैन का जमाना रहा, हैं? अब बताओ ये हारे में दुई खंड होइहैं, हमहू का बाँट के हार बनवाओ। का कहे, हमरे बियाहे के हार मइहाँ दुई खंड होइहैं, तोहार कैसे हिम्मत पड़ गया हमरे बियाहे के सामान में बोले के तोही का आए? अरे जौन हमरे बियाहे मइहाँ चढ़ाई पे चढ़ी, वो हमारी आए, हम कहू का न दियाब ना खंड हुए दियाब। हे मंझिलो, हम तुमसे नहीं कही थे, हम बुढ़ंचा से बात कही रहे हैं। चलो, चलो, वैसी दूरी पछरो, पछरो वैसी। ना पछरब, तोही का डेरात का रिया हम, हैं? डेराई था तोही का? देख पछर जा मंझिला, हम बताया दई तो नहीं हमसे पाई गई है बहिन प्रसाद। हम तोहसे नहीं बात करी। जब बराबर ही हमरे बियाह में सामान नहीं मिली तो सबके बियाहे के सामान मइहाँ अब खंड होइहैं और सबके बराबर बराबर सामान बनी। हम बताए दई थे। बड़की जिज्जी के बियाहे मइहाँ मंगलसूत्र बनवाइन ही, हमरे बियाहे में चेन, तुम्हरे बियाहे में हार, ई कौनो बात नहीं भाई। सबके बराबर बराबर अब सामान बटी। हे बच्ची छोटका, हमार जौन मंगलसूत्र बनवाइनी सासू अम्मा, वह हमार मंगलसूत्र बहुत वजनारी महारन के बराबर ही है। तोहरे चेन आ मंझिला के हार के बराबर का दाम का हमार मंगलसूत्र आए। हम कैसे मान लई सबके कि सब सामान बराबर का दामे के आए? नहीं, हमहू का सोने का हार चाही। अब बड़की जिज्जी तुमहू सोने का हार बनवाओ अब। हे बच्ची, हमका जौन हमरे बियाहे मंगलसूत्र बना है, अब बहुत जौन है कि वजनार है, वजन में है, हमका वही भले, हमका हार वार ना चाही। लेकिन हमका तो चाही बुढ़ंचा, हमका अब इनके हार में दुई खंड होइहैं, आ हमका हमारे चैन में दुई खंड होइहैं, मिलाए के फिर जौन अपन बने आधे आधे के बनवाओ। देखा तो यह बिना मतलब के कब का बात कब का लइहे बैठी, बियाह कबई होई गए सबके, हैं? 5-5, 6-6 साल, 7-7 साल बियाहे का बीत गई। अब या जौन चीज बत मइहाँ खंड करवाई, ये नानी या नहीं देखा तो सोना का भाव चढ़ी रहा, इतना महंगा सोना है, हैं? खंडी खंडा करवाइए तो एमा का पैसा तो मिलावे के पड़ी, अब हार बनवावे बानी जाई, जौन बनी गवा, जौन बनी गवा। हम नहीं जानित कुछ, इनके हार मने फिर हमका दिया, आ हमार सोने के चैन इनका दिया फिर। हमका तसल्ली नहीं, हमका सोने का हार चाहिए, हमहू हार पहिरे जानित है। अच्छा, अब हम तुहार चेन पहिरबे, पहिरी उतारी? हमका ना चाहिए तुहार चेन फेन। हमका जौन हमरे चढ़ाई मिली, हमका वही चाहिए। हम कहू के पहिरा उतारा ना पहिरबे। हम फिर कह दीन, हम तुमसे बात नहीं करित, बुढ़ंचा से बात करित है। अरे तो भाई, लिए के तो हमरे हार कहा तू है, तो हम बोलब ना। का बड़की जिज्जी बतावा भला, आय जैके जौन बियाह में चढ़ावा चढ़ी गवा, चढ़ी गवा, आय अब हम वह हारी निका दई दई। सही बात है छोटकी, का लड़ाई करे कहीं है एमा, जौन मिल गवा जैके बियाह में मिल गवा, रुपया तो सबके चीज बत में बराबरी ने, खाली सोच का फेर है बस। सुन लिया बड़की जिज्जी का कही? सुन ली ना बड़की जिज्जी का कहिन, समझ ली ना बड़की जिज्जी का कहिन। पाए गए हो ना सोने का हार, तबे तोहारे बत कही अउती। अबे तुमहू चेन पाउतू, आ सोने का हार ना मिलता तो तुमका समझ में आई जाता। हम कही तो हमका छोड़ दियो छोटका, नहीं हमहू अबे उठा उठा तुमका पटकब। ना छोड़ब, ई तो हमका हार दियो तो छोड़ब ना तुमका, हम बताइए दई थे। हमहू ना पहिनब सोने का चैन, काहे का पहिरी चैन हम? हमहू का चाही हार, हार के शोभा अलग होत है। हे बाप रे बाप, सासू अम्मा, अरे दादा, तुमहिन इनके लड़ाई छुड़वा दुई जन इनका। हमका छोड़ दे, हमका नहीं बहिन, उठाए, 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 तोही का पटकब बहिनी। पटका, पटका, तुमहिन खाए हो, आय? हमहू खाए हैं। अच्छा, छोड़ दिया दुई जनी एक दूसरे का यहाँ। नहीं बहिन, मारे मुंगरी तो बहिन नेवतो खाए लाग की ना बची हम। अरे सासू अम्मा, हम का करी, हम मारे नहीं का, हम पटके न है, आय? यही से कहा उठाए उतारे हमारे ऊपर चढ़ी है। छोड़ दे छोटकी, हम कही छोड़ दे। ना छाड़ब, चाहे आज हमरे मोंगरिन पड़ी जाए। ये हार दिया है कि ना दिया है? हमका हार चाहिए, मने हार चाहिए, मने हारे चाहिए। अब हम चेन when ना पहिरबे, हमका हार चाहिए। हार के वजन ही ज्यादा है। आ हार के बाद दूसरी हार के शोभा दूसर, हार हारे हुआ था, चाहे वो हलुक रहे, चाहे पातर रहे। देख लियो तई, देख लियो तई। अरे हमरे बियाह में जौन मिला हम तुमका कैसे दई दई? सासू अम्मा तुमहिन नियाव करो। हाँ, हाँ, नियाव करो, बुढ़ंचा नियाव करो। सामान बराबर जाए चाहत रही सबके बियाहे मइहाँ। हम नहीं जाने रुपया पैसा में चाहे बराबर हुआ चाहे नहीं, सामान जौन जात रही एक्के मेर का देतू तीन पतवाहन का यहाँ, तब तो ठीक रहत है। बुढ़ंचा, तुमहू बहुत दोगलापन कार्य। देखा तो समझाए के नहीं मान के, हम कहा कि तोरे बियाह में सोनरवा के दुकान पर जौने सामान लई थे, हार नहीं रहा तो अर्जेंट मइहाँ चेन जौन है लइके चढ़ाए पर चढ़ाई गई। हम नहीं जानी थी सब, हम नहीं सुना चाहिए तो कुछ है। जब सोनरवा के दुकान पर हार नहीं रहा तो दूसरे दुकाने कहूँ नहीं जाए सकत रहे हो? अरे अपने गाँव मइहाँ, अपने जिला जवार में ये तो दुकान है। तो कहूँ से लउतू जाए बुढ़ंचा, आई? अरे कहूँ दूसरे गाँवन से लउतू जाए खरीद के, दूसरे शहर विदेश से। मारा, मारा, तू मरिया तो का हम नहीं मारे जानी थे? हमहू अन्न खाए हैं, कौनो माटी नहीं खाए हैं। ले लिया तुम हमहू से, तुम एक मरिया तो हम चार मारब। बच्ची होरी, का थप्पड़ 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 एक दूसरे का मारे जाए रहे हो? हम कही सुधरिया कि दुई जन के अबहिन हम मारी मोंगरी। ए बुढ़ंचा, मारे को है ना तो इन्हें छोटका को मारी, हमारे ना मारी हो। यही लड़ाई शुरू करी ना भाई, हमका नेवता खाए काल्हि जाए का। हमारी आँखी फूटी जाई तो हमसे बेजा ना होई केहू। बच्ची, छोड़ दिए एक दूसरे का, ये नहीं सासू अम्मा मोंगरी मारी है तो भरोसा नहीं, मंझला की तुम्हारे लागी जाए, फिर तुम्हारे नेवतो रही जाई। पाई गई प्रसाद। एतनी बेर से कही छाड़ दिया, छाड़ दिया, छाड़ दिया, ना छाड़ी। बड़की जिज्जी, आयोडेक्स लाया, हम लगाई लियाब, लेकिन हम मानब ना आज। हमका हार चाही तो मने हार चाही, हमहू का हार चाही। देख लिया तो अब ये सुधारे के मान का नहीं ना। ए सासू अम्मा, हमका हार निकाल के दियो चले, हम अपन चीज बता धरी अपने बैग में, काल्हि हम पहिरे ओढ़ के जाब। हाँ, हाँ, चल, चल, निकाल दे, चल, ये लागे, चल। हार चाहिए, हार चाहिए। समझे कोशिश नहीं करत, जब ये कंठे बराबर का रुपयन का सामान आए, आए भाई बेचे जइहे तो बराबर इनका बिकाई। ले लियो हार, ले लियो नानी, पाई गई प्रसाद। देख लिया बड़की जिज्जी, ये जुल्फाई, देख लिया ये कई भी चिढ़ावत है हमका। हे बड़की जिज्जी, आयोडेक्स लाया तो लगाई ले, तो हम जाई इनसे हार न छोड़ाई ली, तो आज हमारा नाम छोटकऊ नहीं ना। अच्छा बच्ची बैठा, हम आयोडेक्स लाए, वही की बात तुम जाना, तुहार काम जाने। हे चाची, काहे के लड़ाई करतू रही हमरी अम्मा से? चुप रहा, ससुरी नहीं के, जही बीती महतारी बतलात वही बीती बिटिया मजाक उड़ावत है। हले बच्ची छोटका, लिया आयोडेक्स लगाई लिया, अब वही के बाद जो मन हुआ जौन करा, हम नहीं जानी था। ई पंचन के लड़ाई के बीच में पड़े वाला नहीं है। चाहे आँखी फूटे चाहे नकुना फूटे, आज तो हम हार छोड़ाइन के रहब। आयोडेक्स लगाए के तिनी का बस सही कर लई आँखी तो हम जाई। बतावा त भला, हमका सोने का हार नहीं दीनी, ऐ? हमका चेन पकड़ाई दीनी, ऐ? और उनका हार दीनी। यह तो कौनो बात है भाई, जब तीन तीन पतोह है, तीन इनका एक ही तरह का सामान चीज बत्ता दिए के चाहिए, ऐ? एक ही तरह का दिए के चाहिए कि जौने बाद में लड़ाई ना होए। अरे नहीं, ये सोनारवा के पास मिला रहा, दूसरे सोनारवा के पास से नहीं लाई सकती रही। हार मत हम दुई खंडा कराइन के रहब। का जनी बुढ़ंची कतनी दियार मइहाँ हार निखारी के लाई। आज बहुत दिन बाद ही अपने नैहरे न जाए के हाथे तो हम चीज बत्ता आखिन न देखे का पाई। तो जब कहूँ नेवता हकारी जाए के परत है, तब अहिने चीज बत्ता आखिन देखे के मिलत है। नहीं तो यह बुढ़ंची अपने बक्सवा मइहाँ धरे रहत, निखारता ही नहीं ना। अरे सासू अम्मा, अब्बे नहीं निखारी बाई हार। रही जाओ तनी, ऊपरे थोड़े धरे रही थे, लइके आई थे, ताला खोल के बैठा तनी का। का जानी त कौनी अतारी में गाड़ी दियात है। कही त जौन एलेमारी मिली हमरे बियाहे के, ला वही मइहाँ अपन समनिवा हम धर के लाकर मइहाँ लाक कर दई। त नहीं दियात है, का विश्वास ही नहीं हमरे ऊपर। हमारी सामान हम इनका धरे का नहीं दियात है। का जानी कौने जमाने का बनी हमारी बुढ़िया, अपने धरी पतवाहन का सामान। हे मंझिला, मिल गए तोहार सामान? कहाँ बड़की जिज्जी, कहाँ अबे? वत्ती दिया से घोराई तो बुढ़ंचा का लया, लया, का जानी कौनी अतारी मइहाँ धारी है। अबे तका खुरभुर, खुरभुर लगाए हैं, अबे लौबे नहीं भई। अरे त चीज बताए कौनो ऊपर थोड़े धरी रही है, तहाई तो हुई कि अच्छे से धरती हैं, सात परत के अंदर। हाँ, ई बतावे यार न है कि छोटकी कहत रही कि अबे हम जौन हार लिए आई तबे आयोडेक्स लगाए के, तो कही तरह जल्दी से दिए जैसे ना सासू अम्मा जैसे जाए के अपने एगे बेगे में धर लिया जाए, बच्चे नहीं छोड़ाई ले, वही कौनो भरोसा नहीं ना। ए बड़की जिज्जी, तुमहू जाऊ बतावे आई, ऐसे कैसे छोड़ाए लई? नान के लड़िका हन का, तब न हमरे हाथे से छोड़ाए लई। छोड़ाए के देखे तो फिर उनका हम बताई, हाँ नहीं तब। हे बच्ची, तुम जाना वही जाना, हम कहा बताई दई, नहीं तो फिर ये बहिनी जौने झूठा निहाव होई। अबे छुट्टी पाए तो जल्दी से सासू अम्मा से कह दे निखार के लावे, धर लिया जाए। अब्बे नहीं मिलेगा सासू अम्मा। रह जाती लाई थाई। का जानी तो बुढ़ंची कौनी अतारी में गाड़े तो पिया। हे ला बुढ़ंचा, पाई तो गई, बड़ी दियार मइहाँ निखार के लाई। दई तो है, लेकिन संभाल के वहाँ रखे, बताए दई है। हे बुढ़ंचा, तुम तो जैसे बात करतू, रखे खातिर लई जाए रहन कि पहिरे ओढ़े खातिर लई जाए रहन? आउ का जाबे करिहे तो पहिरे ओढ़ के जइहैं। हमारी आँख ठीक होई गए, अब हम इनका नेवता खवाई तो हार पहिरवाई के। अरे पकड़, जल्दी लइके गए तोर हार। ए, ए, छोटका, ए। ए बच्ची, पकड़ो जाए जल्दी, नहीं का कोनो भरोसा नहीं इनके सोनारवा के दुकान पर ना पहुंची जाए। अरे का करत हरिया छोटकी? हे भगवान, मचा घर में बवाल फिर से। हम कही तो छोटका हमार हार दे दियो चुप्पे, नहीं पाई जाइए तुम हमसे अच्छे से। हार तो ना मिली, पहले बुढ़ंचा कहा कि हाँ हमहू का हार बनी, हाँ तब तो हम दिया बा, नहीं तो ये हार उठा के बा फेंके दे दे गड़ही मइहाँ, देखो बगल मइहाँ गड़ही है, टेंशन ना लिया, कहू का मिलबे ना करी फिर। हे सासू अम्मा, ये कहा था अगर हमहू का हार न बनवाई है, तब जौन है फेंक दिया अब गड़ही मइहाँ। ये का कहा तरिया पतवैया, हैं? अरे गड़ही में फेंकी से तना महंगा सोना बनवाए न बनवाए जाई। ठीक है, जब बनी के रहे तोहरे पंचन के बियाह में सोना चांदी बनी गा। अब का जमाने में सोना चांदी बनवावे का बूत नहीं न कहू के। हाँ बच्ची, छोटका कतना महंगा सोना है, फेंक्यो ना। तो ठीक है, तुम पंचे प्रॉमिस करो, हमसे वादा करो कि हमहू के बनवाए के दियो। हाँ, हम कही तो हमहू के इतने बड़ा हार चाहिए, हमका चेन ना चाहिए। अरे बच्ची, अब टुरवउबे फरवउबे तो औरो तो पैसा लागी। हम नहीं जानी तो कुछ। हाँ, करतू है तो करतू है, नहीं बहिन उठाए फेंके देत गड़ही मइहाँ। ए सासू अम्मा, बोल दियो, नहीं हमारा हरवा चला जाई। हाँ सासू अम्मा, बोल दियो, चाहे जस बनवाओ बनवाई है, बराबरी का मामिला करवाओ भाई अब। चलो अच्छा, उतरिया, उतरिया, ही का दे दे, नेवता खाए आवा जाए तो फिर सोचा विचारा जाई, फिर तोहू का बनवाई दीन जाई। हाँ, यह हुई ना बात। तब ठीक, अब जब तक हार न बनी, या हार न मिली। अब जाई जा हम अपने बक्सा में धार आई, ताला बंद करके। अब जाए मंझिला वैसे नेवता खाए आवा जाए, जब हमारा हार बन जाई, त हम दिया बहिता।